हाँ, खेत सब हमरो खाली परा है, ना उठा, ना बैठा, ना कुछु, पूरा का कही खाली परा है। हैं? देखित है। अरे लुकई भैया, राम राम। राम राम काका, का हाल है? बहुत बढ़िया है। बैठो। बैठी की? बैठो। अरे लेव भैया, बैठ जाए। और सब बढ़िया है? और सर? हाँ, बढ़िया है। ये कहाँ बैठे हो? अरे हमहूँ बैठा रहेन यही ठाउँ, सोच, जानत हो दिमाग के साइड नाहीं ठीक रहत है। ई का है? अरे अब सोचित विचारित है कि खेत ओत सब हमार परती वैसे परा है। हाँ। ना कोई लेत है, ना देत है, ना कुछु, हम अपने बूते बिहा कइ ना पाई, पैरू खाई ना। हाँ, तो बात पैरू के बात है भैया। लेव, तमाकू खाबो? तमाकू लेव। अबे खाए हैं भैया। लेव। लाओ, थोड़ा। खाई ले। जानो नहीं भैया लुकई। हाँ। हम बहुत परेशान हैं। काहे? अरे खेतवा हेरित है कि मिल जाए तो बटैया उटैया जौन है तो बोई जोत ली। हाँ, चार पसेरी हमहूँ मिल जाए कहूँ। हाँ। बच्चे लोग जिए। मिलेगा। तो काहे ना हमार ले लेत हो? हाँ, खाली खेत? तब? अरे तो लाओ तोहरे में हम बोई जोती और का भैया? तो बोई जोतो, वैसे परा है परती सब। नहीं, वैसे वाला काम हमरे पास नहीं है भैया। हाँ। हाँ, हमार तोहार बात बिल्कुल फिट हो जाए। अच्छा। हाँ। हाँ, तो पक्का है। पक्का है तो कौन मेर देत हो खेतवा? अब कौन मेर देत है, यहाँ है कि अधिया। अधिया? हाँ। चलो ठीक है, जौन वहाँ होई। हाँ। और या ना होई तो आधा आधा। ठीक। भैया ना होई तो संतोष करो। हाँ। तोहार आधा हमार। हाँ। अगर खेती के रे विषय में अगर कौनो चीज वहाँ लाभ होत है तो आधा तोहार और आधा, हाँ। तय है, मिलाओ हाथ। हाँ, ल्यो, तय है। क्यों रे में लिंगवा है बात? हाँ। जौन खेती में है नफा मिली, हाँ। खेत के बारे में सुन ल्यो। हाँ। हम खेती तो करे जाइस है, हाँ, हाँ। लेकिन आधा तोहार तो आधा हमार। हाँ। के बाद में भैया ई ना कहो कि हम ना देबे। नहीं, सब ना है। पक्का काम है? हाँ, पक्का एकदम। तो हम चली? चलो। काका, हाँ। तो चलो खेतवा तो देख लो कहाँ से कौन मेर है। नहीं, खेत देखना जरूरी है, चलो। हाँ, चलो। हाँ, चलो। खेत दिखाओ। हाँ, चलो दिखाई दी खेत वोत। देखो, यह सब हुआ है। अच्छा। हाँ। ये सब हुआ? हाँ, ये सब हुआ है। अरे, तो बढ़िया खेत है। हाँ। हाँ। चौकोना बो बैठाओ। हाँ, हाँ। हाँ। फसल बढ़िया लागे। बहुत बढ़िया। हाँ। तब? चलो, तब तो ठीक है, बढ़िया है भैया। हाँ। चलो, ठीक है, मामला सब फिट है भैया। ठीक है, ठीक। हाँ, से हमार जौन है, हाँ। हर बैल आए जइहैं, फरुआ कुदार हिन चली। ठीक है, ठीक। हाँ। हाँ। अब वो तू जानो, हम तुहें दे दी। अच्छा, तो ठीक है, अब तू जाओ, हाँ। लुकई भैया। हाँ। अब काल से हमार जौन है काम स्टार्ट हो जाए, ठीक है? ठीक, अब चलित है। हाँ, जाओ। राम राम। चलो। चली खेत ओत तनी देख ली, बाढ़ बूढ़ा आइगा, चली देखी कुछ खेत में है कि नाहीं है। अब हम का करी, सब बर्बाद होइगा हमार अरती भरती। ए, ई तो सब भूसा लाग है दादा। अब हम का पइबे, का उनका देबे, अब बताओ हाले में तो का सब होइगा, हैं, सब जंगली, सब धान होइगा। अब बताओ हम का करी? चली देखी, सारा भरती बर्बाद होइगा, कर्जा पानी लेके खेत बैठावा रहा। ए दादा, तो सब मिट गा। खराब होइगा, है सब झरगा होइगा। बताओ हाले कस के बाल बच्चन का हम जिएबे। हे भगवान, अब बताओ, आए बटैया खेती, अब वो मालिक कहिए तो मालिक का हम का दे देबे? हाँ बताओ, हम का दे देबे? बर्बाद होइगा। का हम ले लेबै, का मालिक का देबै, का मालिक खाए लेहैं, का हम खाए लेबै भैया? हाँ, खेते किनारे आइत है तो रोवाई लागत है, संताप छूटत है, सब बर्बाद हो गया। का करी? अरे चली देखी, बढ़िया तो अइबे किहिस रहा। और लल्लन काका बोए बैठाए हैं, हमा तो आधा मिलबे करी। हैं? और बाढ़ राहत वाला तो मिलबे करी। और आधा वहू मिली लल्लनो में यहाँ। का बे, यहाँ से हमसे का मतलब है? अम्मा तो हम्मे आधा में देबे करिहैं जब कहा है। हमार उनके बात होइगा है। तब सब मिली, आधा लेबे और बाढ़ राहतियो में मिली। चली, यस, मजा मिली। एक से एक काम आवा करत है। अभी बताओ, चली हम चेक बाँटी बाढ़ राहत के। तेल दिए के नाई है साहेब का, बाँटे के तो परबे करी, देखी केहके केहके है। लोकई, अरे तो बगलिया वाले गाँव के हुए। 10,000 रुपया, अच्छा, चली, जीरकपुर उनके दे आई, धइ लिए का। चली, पहिले लोकइन खिया चलित है। कोई देखातो नाई है। यह लौंडवा है, से पूछी। भैया। हाँ? अरे लोकई क घर कहाँ परी? का कमवा है? कौनो जरूरी है तुसे? तब बता, हम उनका घर बतइबा। ओफो, बड़े बदमाश लड़के हैं। अरे बाढ़ राहत आवा है, कई चेक आवा है, तो वह उनका दिए क है। काहे? अरे उनका दिए क है। तो उनका घर बताई? हाँ। आओ, ऐसी परत है। अच्छा, जीरकपुरी है तो हुआ? हाँ। आहो, तो तू गाँव बहिरवा खेला करत हो? तब का करी? चली धर, तू से मुँह लागे बेकार है। सब बर्बाद होइगा भैया। काका, काका। का हो भैया? तू लोग का खेत लिहा रहे हो? हाँ। तो चेक आवा है। चेक आवा है? हाँ, बाढ़ के। अच्छा। तो लोकई लिहा लिया था। हाँ? हाँ। लोकई लिहा लिया था? हाँ। अरे वहाँ का हमारा हिस्सा ना है, चल। चलो। अरे भैया। आय? अरे जीरकपुर गाँव है हो? हाँ, यह है वो। एक ठो मुरहा लड़िका मिला रहा हम्मे। हाँ। अरे लोकई घर पूछेन तो बतइबे नहीं किहिस। अच्छा। हाँ। तो लोकई हमहीं होई। तुहिन हो? हाँ। अच्छा। का कमा रहा भैया? बाढ़ राहत के रजिस्ट्रेशन करवाए रहा। हाँ, हाँ, करवाए ना। तो चेक आवा है। चेक आवा है? हाँ। देखी। या होए। साहब नमस्ते। नमस्ते। साहब का होई? बाढ़ राहत का चेक है इनका। अरे तो हमें मिले चाहिए साहब ई। क्या मैटर है? अरे मैटर वोटर कुछ ना, हम ही बटैया खेत लिए और बाढ़ आवा, हमार सारा भर्ती सब साफ होइगा तो चेका ये ले लिया है। अरे रजिस्ट्रेशनवा हम ही तो कराएन ना। रजिस्ट्रेशनवा ना हम किया है ना। मैं भाई अरे चाहे रह गया। हाँ। हाँ, दिमाग ना खराब करो। चले जाओ। सुना करो। हम लेबे के जाओ। नहीं, अब बात है। ए, रुको, ए। ए, रुको। क्या है? ए, रुको, चेक हमें दो, चेक हमें दो। का साहब, का भा? काहे लड़ा था दोनों जने? भर्ती हम लगान साहब। हाँ। और बाढ़ बहिगा। हाँ, लइका बढ़िया। बात इनोक सही है। हाँ। तो चेक ये ले ले। बात इनोक सही है। रजिस्ट्रेशन हम करायन है, तो ये कहाँ ले गया है? तो जब तू बैठा ना हो, रजिस्ट्रेशन कहाँ से करवा दियो? हाँ, ये बात, ये बतिया इनका। आओ। ई चकमा आधा आधा होई। ई सब हम ना मानित है। तब ना मानी हो? हाँ, हम काहे मानी? ना, ना मानी हो तो जानत हो, अब थाना मानी हो। थाना का हो? अच्छा, तू जने लड़े हो ना, हम प्रधान जी का बैठाए लेके आइत है। अच्छा, बैठा के आओ। हाँ, लड़े हो ना लेकिन। नहीं, लड़बे ना। हाँ। एकर फैसला तुरंत कराओ। हाँ, आइत है। क्या बने? आवे के बाद तब चेक देब। हमार? हाँ, साहेब चले गए, तू का करी हो? ज्यादा ना बोलो। अरे बड़ा बेकार मैटर मा। ए, शांत रहो। बड़ा बेकार मैटर मा बाज गया। हाँ। रजिस्ट्रेशन। चमका वैसे। कहाँ दिमाग खराब है? अरे दिमाग खराब है। अरे तू का भर्ती लगा। अरे चलो। अरे, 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 ज्यादा बोलत हो। नहीं। ज्यादा बोलत हो। हाँ, तू ज्यादा बोली, हाँ? हाँ? ज्यादा। ज्यादा बोली, हाँ? हाँ। ये चेक ले। हाँ, ये तो लिया तो ये है। ये चेक। हाँ, ले। ले तो ये है। ले चेक ले। रजिस्ट्रेशन हम कराई ले, हाँ, ये। इनका हम चेक बताइए तो ध्यान। लियो चेक। हाँ। लियो। हाँ? आओ चेक लियो। चुप रहो। अरे चुप ना। हाँ। अब तुम्हें बुआई देनी है। अब भाई पटकी ना और पटकी। अरे तू का पटकी है? तू पटकी हम ना। पटकी हो, हम ना। पटकी हो। तू पटकी हो। ए, पट, पट। ज्यादा ना बोलो। अरे चलो। आवे दो प्रधान जी। अरे, अबे प्रधान जी आता है। अब अच्छा प्रधान जी। हाँ, प्रधान जी आ ले जाता बाबा बताई थे इनका। तोहरे ना। अरे ना, ए, दीदी ना बनो ज्यादा। अरे तू बड़की दीदी ना बनो। चलो, आवे दो प्रधान जी। हाँ। अरे हाँ। जय राम प्रधान जी। आओ, आओ। प्रधान जी राम राम। राम राम। आओ, आओ। ये जीव बहुत भूजे हैं। प्रधान जी। निपटाओ आप। निपटाओ, फैसला करो। का मामला है तोहार लोग? पहले हमार सुन लो। हाँ, बताओ। खेत इनके, हाँ। धरती हमार, हम बटैया लिहे रहे। बाढ़ आवा बहिगा। अब चेक आवा है, कुल लिहे लेत है। हमार माफक नहीं है। प्रधान जी, सही सही बात बताई थे। बताओ, हाँ। जब हम रजिस्ट्रेशन हम करायन है, हाँ। तब चेक हमहिन का मिली, पूरा पैसा हमरे होई, और खेतवा में हमें मिली हिस्सा आधा, मिली कि ना मिली? रुको, रुको, ज्यादा गरम ना हो। रजिस्ट्रेशन हम करायन है। हम बताई, हाँ। जैसे मेहनत उसने किया, हाँ। जोतिस, बोइस, बैठाइस, हाँ। हाँ? हाँ। सब मेहनत उसने किया। हाँ। समझित है, समझित। अब बाढ़ में यहाँ बहिगा। बहिगा। हाँ? हाँ। तो अब वहका चाही कि तुहा चाही? हमें चाहबे ना करी। नहीं चाही। हाँ? रजिस्ट्रेशनवा जब हम करायन, हाँ। हाँ, तब हमहिन तो पैबे वहका। अरे, रजिस्ट्रेशनवा कराए, चलो ठीक है। हाँ। लेकिन तो वहका मेहनतिया कहाँ चला जाई? साहेब बताओ। हाँ? ये बहुत बेकार मैटर मा बाझ गया ना। मैटर ना है। हाँ, मैटर बा। हाँ। निपटा। ए, अब तू जौन पैसा पायो है, तो दोनों जने हाँ। आधा आधा ले लियो। ई का है? वरना तो एक फोन में हम कह देबे, लाद ले जाइए पुलिस, तो तोहार गलती है। नहीं, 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 पुलिस वुलिस ना बुलायो। हमें चलावे पड़ी। हाँ? अरे नहीं भैया। हाँ, तो फोन लगाओ। अरे साहेब, यहाँ कुल करबो? अरे मान जाओ, हाँ। नहीं तो अब लग जाई हो। ये प्रधान जी के बात मानो, प्रधान जी बताओ। हाँ, बस। पैसवा यही जगह बांट दियो। आधा आधा ले लियो। हाँ। और झगड़ा ना करो, नहीं अब्बे लग के चले गए हो। हाँ। बहन धरे हैं। हम कहाँ रखे हैं? हमरे पास है, वहाँ का रुको। अच्छा, अच्छा। हम पैसा कराए लिहा आई तो दोनों इनका अपने सामने, प्रधान जी के सामने आधा आधा बांटित है। ठीक, ठीक, ठीक। ठीक है? हाँ, बस, हाँ। हाँ। जाई थे, आधा आधा ले लियो। लुकई? हाँ? चलो। हाँ, चलो। चलो साहेब। हाँ प्रधान जी। का मामला है? अरे मामला वह है नहीं कि जौन खेतवा हम बैठाए रहे। अरे का बताई, हम खाना नहीं खाई, यही समय बुलाए लेके वो आवा। हाँ। तो हम दौरन तोहार मामला जब सुनेन, हाँ। तो हम तुरते उठ के जौन है तौन खाबो नहीं किया, तो खावे रहन चला आएन कि जाई देखी लल्लन कर का मामला है। तो प्रधान जी जाने नहीं, हाँ। पूरा परिवार भर ओटवा तुहिन का दिहा रहा हम। वो तो ओटवा हाँ। दिहो रहा तो हम वाजिब बात करबे। हाँ। हाँ। हाँ, तो और ठीक। तोहरे पक्ष में रहा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। बेईमानी ना करेगी। वह ये साहब, प्रधान जी। चलो साहब, आधा इनका दे दो, आधा हमें दे दो, बांट ही दो। शांति राखो तनी। हाँ, हम शांत हन। हमहू शांत हन। इनका कह दे तनी शांत है, बहुत बुलबुलान। अरे, शांत 50 रहो। चेक आवा रहा, एक्के चेक मा संझा कइ दिहो सबे। हम करे हन, तो बेईमान लोग सब करत हैं ऐसा। ना, ना, तोहार फैसला होत है लल्लन। हाँ, हाँ, ठीक है प्रधान जी। या पैसा है। तो एका पकड़ो हो। या लो प्रधान जी, दो इनका दो। दो एका। हाँ, देख लो कायदे से कि नकली तो नहीं है। लो, पकड़ो, लो। दिया तो है तो। हाँ, पकड़ो। हाँ। जा। अब चिल्लाओ ना। दो इनहू क दो। ले दुई। और यक यक लेव दोनों जने। हाँ। सबके बराबर है। हाँ, बराबर। साला ऐसे हो चाहिए। अब लड़ाई झगड़ा नाहीं जात है। आपन देखो, आपन। अरे, ललचाह करे ऐसे कैसे नहीं। देखे, बहुत बुलबुलान नहीं। उससे बड़ा ललचाह है जग मा कोई। अरे, वो तो ऊपरे वाला जाना। ऊपर वाला। अच्छा, प्रधान जी, शाम का मिलबे साहेब। अब दोनों जने काहे लड़त हो? अब हम हे, जब मिलेगा पैसवा, आधा आधा प्रधान जी जब फैसला कराए दिहिन, तब हमार तोहार दुश्मनी कौने चीज है? मिलाओ हाथ। राम राम। राम राम। मलिंगा। अरे प्रधान जी, ए, प्रधानी मार डरी है तू का। रोटिये आवा रहा, सब्जिया ना। अच्छा, राम राम, राम। अच्छा, राम राम प्रधान जी, राम राम, राम राम, राम राम। राम राम साहब। हाँ, भैया लोग का राम राम, नमस्कार है सबका। आओ, कहाँ पैदल है? गड़िया हियाँ है। हाँ, चला हुए तो यही में हुए लल्लन का। हाँ। आराम से हो, आराम से। 50 चेक आवा रहा, चली के लोग के चक्कर में आज एक तो ना बांट पाई। चश्मा आपन भुलाए गए कहाँ है? अरे चश्मा चलो, हम बहुत चली? चलो। चलो।